हर महादेव भैया, नमस्कार, जय भोलेनाथ। सब जने भैया फटाफट जुड़ जा हमरे लाइव सेशन से, सब लोग फटाफट जुड़ जा भैया, आवा और बढ़िया बढ़िया कमेंट करा, आप कहाँ से देखत हुआ। और हम और हमरे दुबे भैया देखा आई है, हम सबे लाइव आज अपने समय पे। जय श्री राम दोस्त। जय श्री राम भैया। देखा दुबे जी के आँखी का ऑपरेशन होई कि आज तीसरा, चौथा दिन है, तीसरा हो? सोमवार, मंगल, बुध, तीसरा दिन। भैया आज दुबे महाराज के आँखी के मोतियाबिंद के ऑपरेशन रहा, जौन कि आज तीसरा दिन होई गया। और दुबे जी के अब लगभग आराम बा, दवा ववा डाला जात बराबर। और कल वीडियो शूट होवे रहा, लेकिन कल थोड़ा टाइम ना मिल पावत है, तो हम सब दुबे के लइके, दुबे जी के लइके एक ठी आँखी वाला इनके ऑपरेशन के ऊपर एक वीडियो चल। हाँ, छोटा सा, आप लोग के मनोरंजन के लिए भाई। बहुत ही मजेदार वीडियो वह शूट करे वाला है हम सबे। और आप सब अपन प्यार सपोर्ट जरूर दिखावें। और भैया, आप सब कहाँ से देखत हैं, फटाफट आप सब कमेंट करके जरूर बताइए। और हम सभी भैया अवधी भाषा में कॉमेडी वीडियो आप सबके मनोरंजन के लिए हमेशा बनावा करी थे। भैया, इस समय गैस के बड़ी समस्या चलत गाँव में और यहाँ बम्बई में भी। पहिले तो एकदम लगा हउआ उड़त बा, लेकिन भैया अब पता चलत है कि सही में गैस के बड़ी समस्या हो चुकी बा। नाइट्रोजन जौन घरेलू गैस होत है, एलपीजी गैस। तो भैया केकरे केकरे हियाँ गैस के समस्या बा, आप सब बतावें, कमेंट करें। भैया हमारे यहाँ हो गया बा, फोन किया, कहे एक हफ्ता के बाद आए। अब आप ही लोग बतावा, सिंगल बाटला वाले कहाँ जाइए? भैया जेकरे पास सिंगल बाटला, ओका बहुत समस्या होता है। और जेकरे पास डबल बाटला, हालांकि उहूँ के सम्मत ना मिलत बा बाटला, तो लेकिन समस्या तो बढ़बे किया। तो भैया सिंगल बाटला वाले बेचारे ज़्यादा ही परेशान हैं, और जेकरे पास डबल बा, उ तो बढ़बे किया, लेकिन सिंगल वाले के तो जान तकलीफ बढ़ गई बा कि आदमी खाना कैसे बनावे। एक एक हफ्ता, 10-10 दिन से सिलेंडर मिलत नाहीं बा। तो भैया ई ईरान और अमेरिका इजराइल के जौन युद्ध बा, ई ससुर कवा जान ल कि एकर असर अपने सबके देश पे पड़े लाग बाटे। ए कौशिक, कौशिकी, दोबारा बोला, बोलत रहा। हाँ भैया, दोस्त लोग, देखो, डॉक्टर हमको बोले हैं कि ज़्यादा मोबाइल पे आप मत देखो मोबाइल, क्योंकि आँख पे थोड़ा फर्क पड़े। तो ऐसे ज़्यादा हम मोबाइल पे नहीं आवत है। भैया दुबे जी के मना किए हैं डॉक्टर कि आँखी के ऑपरेशन में ज़्यादा मोबाइल न देखें। ऐसी जौन है दुबे जी ज़्यादा मोबाइल पे कम आवत हन, यही नाते ज़्यादा वीडियो नहीं बन पावत है। मम्मी बोलो माइक देख ले, सेट करके लाए, फटाफट वीडियो बना ले। तो भैया बहुत मार बना। तो भैया अभी ये समस्या चलता है, तो गैस वाली जौन समस्या है भैया, ये आपो सबके क्षेत्र में, गाँव में अगर बाटे कि नाय, आप सब कमेंट करके बतावें। हमरे सब बम्बई में रही थे, नई मुंबई में, तो यहाँ तो बहुत समस्या हो चुकी बा, गैस मिलत नाही बा। कम से कम समझ लें कि आज दुबे जी खुदे होई के 3-4 दिन बुक कहे, फोन कहे रहन तो कहन कि एक हफ्ता के बाद आए। एक हफ्ता के बाद मिले। और बेचारू इनका सिंगल बाटला है, अब सिंगल बाटला सोच ले कि आदमी कैसे निभाए। अब जेकरे पास कुछ जा आदमी इंडक्शन रखे बा, केउ ना रखे बा, तो जान ल कि बहुत ही गंभीर समस्या है बा। सरकार से, गवर्नमेंट से हमार सब भाई यह मांग बा कि आम पब्लिक के तकलीफ ना हो, एकर कौनो न कौनो निराकरण जल्दी से जल्दी निकाला जाए। बराबर भैया। जौने से कि आम जनजीवन में कौनो मतलब ब्रेकडाउन ना होए। हाँ, एकर जल्द से जल्द समाधान निकाला जाए। और काहे कि बगैर खाए तो चले ना भैया। नहीं भैया, देखा, हाँ? पेट तो सबसे पहिले बाटे। पेट न होत तो केहू से भेंट न होत है। हाँ भाई, पेट न होत, भेंट न होत, बात सही कहत हो। सही बात बा। जब खवाए तबे ड्यूटी जवाए ना भैया। अरे सही बात दुबे जी, लेकिन अब का किया जाए, समस्या रहा ही नहीं बा। और पेट्रोलो वेट्रोल सुनत है कि समस्या बढ़े वाली बा, लेकिन अबे तक तो ना, अबे तक तो मिलत है पेट्रोल। लेकिन ई है कि आगे चल के का होए, का ना होए भैया, ई ईरान और अमेरिका के युद्ध जौन बा, ई इजराइल के, ई कब तक खत्म होए, एकर कुछ और थाह लागत ना आइबे। काहे से युद्ध लागत है लंबा खींचे, जौने हिसाब से चलत बा युद्ध। तो भैया अरे लोग, आप सभे फटाफट जुड़ जाए, जहाँ से भी देखत हों, और कमेंट करें प्यारा प्यारा। जितना भी लोग देखत हैं भैया, सबके बहुत बहुत धन्यवाद। हमरे लाइव सेशन से जुड़े के लिए आप सबके बहुत बहुत हृदय से धन्यवाद। बड़े बुजुर्गन के सादर प्रणाम भैया। अरे सब लोग जुड़िए सब फटाफट। और समय की बड़ी पाबंदी रहत है, समय की बड़ी व्यस्तता रहत है, उही में कैसो कैसो समय निकाल के हम सभे थोड़ा 10-5 मिनट के बिना लाइव आइत है। और कोशिश रहत डेली लाइव चलावे के, लेकिन इस समय समय नहीं मिल पावत भैया। अब ये क्या घड़ी कहत बाटे कि बंद कर, टाइम होइ गया तो हमारा। की जाएगी बात। तो बम्बई के जीवन बड़ा व्यस्त रहत भैया, ई गाँव न हो। गाँव में का रहत, आदमी 6 बजे 7 बजे के बाद फ्री बैठे थे अपन आराम से, केतनो बिजी कैसन काम रहे, मने 6 बजे 7 बजे तक घरे आए जाते। हाँ, फ्री हो जाए। तो भैया ई शहर की जिंदगी, हालांकि गाँवों में आजकल आदमी की व्यस्तता बा, ऐसा ना है, लेकिन गाँव वाली जिंदगी और शहर वाली जिंदगी में बड़ा अंतर बा। तो भैया आप सब हमार वीडियो कहाँ कहाँ से देखत हैं, कमेंट करके जरूर बतावें। हमार सबके फेसबुक पे चैनल बा ऋषिकेश उपाध्याय, ऋषिकेश उपाध्याय नाम से हमार सबके फेसबुक पेज है, प्रोफाइल है, जौने पे हम सभे वीडियो प्रतिदिन एक ठे अपलोड करीत है। कॉमेडी, मनोरंजन, मोटिवेशनल वीडियो रहत है, प्रेरणादायक वीडियो रहत है, समाज के अच्छा संदेश दे वाला वीडियो रहत है। तो आप सब वीडियो के ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार जरूर दें। और 19,000 हमार सबके फॉलोअर हो चुका है फेसबुक पे, और यूट्यूब पे भी आप सबके आशीर्वाद से धीरे धीरे थोड़ा स्लो चलता है, लेकिन चलत बा, 1000, 1100 होए वाला है सब्सक्राइबर। वॉच टाइम के मेन रहत भैया, तो वॉच टाइम हमार सबके लगभग 1000 होए वाला बा। अब 3000 वॉच टाइम पूरा बा। आप सब अगर सपोर्ट करत रहिए तो वो हो जाए जल्दी जल्दी। करी हाँ, सब जन करे भैया, रच के कोशिश करे। देखा हम मोतियाबिंद का ऑपरेशन कराई, तब अब आप लोग के सामने पेश आई, ताकि हमारा चेहरा न भूलत जा, जाने। हाँ, तो ऐसे कोशिश जारी बा, आप लोग थोड़ा कोशिश करे, तब कुछ होए और आगे बढ़ब हमहूँ। जब तोहई सोन न ध्यान देबे तो फिर हम चश्मा लगाए के फिर हम कहाँ से आगे आउब, पीछे रह जा भैया। अरे। हाँ। तो जाना भैया, दुबे जी के भुला जिन भैया, दुबे जी कॉमेडी सब बहुत पसंद करत है। दुबे जी के रोल आप सब कैसन लागत है, जरूर बताइए। फेसबुक पे दुबे जी छाए हैं एकदम, और काफ़ी दिन होइ गए, लगभग एक साल से हम सब लगातार काम करते ही साथे मिलजुल के। बहुत ही बढ़िया बढ़िया वीडियो हमार सबके अच्छा चला बा, दो चार वीडियो हिट भा बा, जौन कि एक ठे पढ़ा लिखा होए का फ़ायदा, ये वीडियो हमार सबके दुई दाएँ डाले, दुनू दाएँ मिलियन पार कइ गए बा। बहुत अच्छा रिस्पॉन्स है, बहुत बड़ी बढ़िया आप सब प्यार दुलार मिला। अब ये समय के अभाव की वजह से हम सब सोचे रहे वैसे और एक दो वीडियो बने दुकान के, लेकिन समय ना मिल पाए की वजह से, लेकिन कोशिश रहे कि कल परसों तक एक वीडियो ऐसा बनावा जाए धमाकेदार। तो भैया लाइव अब घड़ी भागत बहुत तेज़ी से, नाते हमें सब लाइव अब मजबूरी में बंद करे के पड़ी लागत है। और आप सब चैनल पे अगर नया हो तो चैनल सब्सक्राइब करें और अपन प्यार दुलार सपोर्ट ऐसे बनाए रहें भैया। तो अब हम लाइव बंद करे जात है। फिर कल मुलाकात होए भैया सबसे। जय श्री राम। जय श्री राम, जय अवधी, हर हर महादेव।